का रे कलुआ, अत्ते त स्कूले गए रहे रे, एतना भिन्नही भिन्नही कैसे लौट आए? भाग आए का स्कूलिया में से? अरे, का भय? ई काहे बल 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 रोवत है? अब हम नाई जाब कब्बो स्कूले, हम कब्बो नाई जाब, अब कब्बो नाई। का कहे ते स्कूले नाई जाबे? हुआ लियो, अभिन गा हन एतना कुल यहाँ फीस ऊस जमा कई के आ हन, इनके देखो दरिदरऊ, का करबे रे घरा रहि के, का करबे? गाय गोरू चरइबे ते दिना भर? जा दुइ अच्छर पढ़ ले स्कूलिया में। मास्टर साहब कहिन, अब तू कब्बो स्कूले ना आया, तहार कोनो काम नाई है स्कूले में, तो का करे हम जाई? जब हमें भगाए उठाए स्कूलिया में से। हाँ, ई कैसे कहि दी सार? मने अभी हम कलिहाँ की परसोहिया गा हन फीसिया जमा कई के आ हन, त कैसे भगाई दी स्कूलिया में से? का होइगा, कौन कांड कई के आ हो तू दलिदरऊ? तू ही कुछ करे होइबो, करेठऊ हो, तू ही कुछ करे होइबो, यही नाते भगाई उठा हो। हम जानत रहन, हम जानत रहन कि हम जैसे घरा जाबे, आ कुल इल्जामवा हमरे ऊपर लाग जाई कि तू ही कुछ किया होइबो। अब मास्टरवन के तो केहू कुछ नहीं कहत, मास्टर साहब का कुछ कहे केहू हिम्मत उम्मत बाय नहीं। हमार नाव काट दिहिन, हमें भगाए दिहिन स्कूल में से बेइज्जत कई के, ओकर कोनो गम नहीं है। लेकिन तुहें कमीवा खाली हमरे अंदरवा देखाई पड़त है। कल्लू हरामी है, मानित है, एतना हरामी नाई है कि स्कूल में से भगा उठाए। हमार नाव झूठा काट दिहिन ही, हमें भगाई दिहिन ही, रिस्ट्रिक्ट कई दिहिन। कहत है जा तुहें पेपरो नाई देवे क है, हमरे स्कूल में आइंदा देखा ना पड़ो। अरे वो तो ठीक है रे कलुआ, चल तुअर बेजहिया नाई हम मान लियो, तो काहे ना तेरा नमवा काट दीस, काहे भगाई दीस स्कूलिया से? काव कही दीस मास्टरवा? काहे नाई हम उन्हें कुछ कहब? उनका गलती रही तो उन्हें हम छोड़ब? देखो पापा, हम कुछ करे नाई है, हम बैठा रहन। अब होई गए दोपहर खाना खाए जूर होई गए रहा, इंटरवल होई गए, सब आपन आपन डिब्बा निकालिस खाए खातिर, मास्टरो साहब खाइन, हमहू खाए भइन। अब हम जात रहन हाथ धोवे, त मास्टर साहब वही डेस्क पे सूता रहे, त उनके मुंह पे बैठा रहा मच्छर। हम तो कहन कि कुल खुनवा पी ना लिए, एक तो वैसे पातर दूबर है मास्टर साहब। तब उहे हम ओका मार दिहन, मच्छर मरी गए, चबक गया वही गलिया पे। तो वह उठ के का कहिन ही, हमें भगाए दिहिन ही, हमें मरबो किहिन ही, एतना लाठी लाठी मारिन ही कुल लड़कवन के समनवा, आ सब हंसत रहा, हाँ, हाँ, हाँ। का हम बताई उनका, हम जनवा बचाई लिहन, उन्हें टाइफाइड ना होई जाए, उन्हें कुछ ना हुए, बीमारी से इतना कुल बचाई लिहन, और वह हमें मरबो किहिन ही, हमें स्कूलिए से भगाई दिहन। अब बता पापा, कोनो भलाई करे जमाना रहि गा है? अरे, बस एतने बतिया खातिर मच्छर मार दिया है, यही नाते तोका भगाई दिहिन ही स्कूलिया में से नमवा काट के। आ कौन चीज से मारे रहे? अरे पापा, हम सोचन हथवा से मार दियब, तब खून उन पिए होई, लाग जाई, पुताई जाई। यही नाते हम जूता उठाए के अब उनके मुंह पे दे मारेन। अब मच्छर उड़ नाई पाए है, मरी गए। बताओ, एतना नेक काम कई दिहिस लड़का, तो ओका शाबाशी देवे के चाही कि स्कूलिया से निकाल दे के चाही और मरहू के चाही? कैसे वह हाथ लगाइन हमरे बेटवा का? चलित हम मास्टरों को बताइत है, कुल मास्टर पनवन का है, हम बताइत है। कहाँ जात हो, कहाँ? कहिन ही कि अगर केहू आइस घर से, केहू के लइका आए तो वनहू के मारब। जाओ ना, जीत ना पइबो। हम्मे कम जानत है का रे खरेठवा? हम कम नाई बाटेन, खाली पतरे दुबर बाटेन। अब्बा वन्हा हम अपने बतिये से पटक के मारब। हमें लाठी डंडा की जरूरत नाई रही। तो चल स्कूलिया तो बताई, चल हमरे संघरिया, देखी तो कैसे वह नाई पढ़ई है। जब एतना बेइज्जती करावे के शौक बाय तब चलो, हमें का करे के है? तुम फिर आ गए? अभी इतना मार पड़ा है, उसके बाद तुम सुधरने का नाम नहीं ले रहे हो। चले जाओ यहाँ से, नहीं तो। हाँ मास्टर साहब, बताओ, नहीं तो का? नहीं तो कुछ बाओ? कितना मार दिया हो हमरे बेटउआ का? रोता गया है घरा, और इतना रुआइसी, इतना रुआइसी, का बताई देई? काहे मारे हो भलके तू? काहे मारे हो? नौकरी करत हो, मास्टर बना हो, का बना हो तू? लड़कन का हड्डी तू उधारत हो। अच्छा, तो अपने बेटे से नहीं पूछिएगा आप कि क्या किया है उसने? हम्मै कुल पता है, समझ्यो? कुल हम्मै खबर है, हमार बेटउआ का किहिसी। तहार जान बचाइसी, जान। होई जात तहारे टाइफाइड, मरि जात्या, बचाई लिहिस, मच्छर काटत रहा, बैठा रहा। वही मार दिहिस, यही नाते तू स्कूलिया से निकार दिया हो, तहार बड़ा चलती होई गया है स्कूलिया में। यही नाते स्कूलिया भेजी ला कि हमरे बेटउ के मारो काटो। देखिए, अब आप गलत तरीके से बात कर रहे हैं हमसे। यहाँ मैं मारने नहीं बैठा हूँ, पढ़ाने बैठा हूँ, और किसी और को तो नहीं मारता, इसको ही क्यों मारता हूँ? इतने सारे क्लास में बच्चे हैं, सारे लोगों से पूछ लिया जाए। अच्छा, कोनो मास्टर साहब बैठे हैं तो उनके मुंह पे वो जूता लेके मारेगा? बताइए, सही है? सही हो तो बताइए। हम गलत और सही कुछ जानित नाई है। सरकारी नौकर हो तो सरकारी नौकर बन के रहो, सबके मूड़ी पे चढ़े जरूरत नाई है। ठीक बात है? देखिए कल्लू के पापा जी, हम बैठे थे यहाँ पे, इंटरवल हुआ है, बच्चे खाना खा रहे थे, हम भी खाए खाना। अब खाना खा के थोड़ा सुस्ती आ गया शरीर में, मैं बैठ गया, सो गया। और यहीं डेस्क पे जैसे अपना सर रखा हूँ, और जैसे कोई मच्छर बैठा हो, चाहे मक्खी बैठा हो, और चाहे अजगर आइके बैठ जाए, हमारा मुंह तो हमारा मुंह है। ई कल्लू जूता उठा के कैसे मारे चार, इतना सारे स्टूडेंट थे, सबके सामने मारा, मेरा नाक कटा दिया है। कोई गुरु के ऊपर हाथ उठाता है? और इसने तो जूता ही उठा लिया है, तो मैं नाम नहीं काटूंगा तो क्या मैं आरती करूंगा इनका? अच्छा, एक बात बताओ, एक बात बताओ, सरकार तुहैं का करे खातिर रखे है? पढ़ावे खातिर रखे है कि तुहैं आइके स्कूल में सूते खातिर रखे है? कैसे तू सूतत रहो? तोर हिम्मत कैसे भय स्कूल में सूते का? मने यही नाते हम नाम लिखवाए हैं लड़कन के कि तू सूता और लड़के बदमाशी करे, चाहे जौन करे, चाहे जहाँ कूद परे, मरि जाए और आई जाए। तुहैं लड़कन के देखे के चाही, देखभाल करे के चाही, पढ़ाए के चाही कि आइके खर्राटा लिया के चाही? ई बताओ, बताओ पहिले हम्मै। देखिए निरहू जी, मैं भले ही सरकार का नौकर हूँ, सरकार से पैसा लेता हूँ, आप लोग से पैसा नहीं लेता हूँ कि आप लोग जो कहें वो मैं सुनूं, ठीक है? और देखिए, खाना खाता है अगर कोई इंसान ना, तो थोड़ा बहुत सुस्ती आ जाता है शरीर में। हम भी लंच किए हैं तो थोड़ा सा आँख लग गया, इंटरवल खत्म नहीं हुआ था तो इंटरवल में थोड़ा आँख लग गया मेरा। इसका मतलब ये नहीं है कि मुझे आपका बेटा आके जूते से मारेगा, इतने सारे बच्चों के सामने मारेगा। मैं नाम नहीं लिखूंगा, चाहे जो हो जाए, चाहे मुझे ही स्कूल से निकल जाना पड़े, लेकिन मैं इस कल्लू करेठे को रखूंगा नहीं स्कूल में। बस। ठीक बाय, जैसे तहार जिद बाय ना, वैसे हमरो जिद बाय। मास्टर साहब, सीधे कायदे से फिर कहित है हम, हमरे बेटउआ के नमवा लिख लियो, लिख लियो हमरे बेटउआ के नमवा। तुहैं मच्छरवा से बचाए खातिर उ मारिस ही, हथवा से मारत तो खून अकरे हथवा में पोताई जात, खुनवा पिए रहा। यही नाते ई जुतवा उठाए के मारिस ही। ऐसन है, माफ कइ दियो। और गलती तो किहिस नाई है, लेकिन मैं, चलो, कोनो बात नहीं, माफ कइ दियो। नाव लिख लियो, अब पढ़ी यही स्कूलिया में। बस यह जानो, न जान लियो तहार हम रहतू त ना छोड़ब स्कूलिया में। जैसे बेटवा वैसे बाप, जैसे बेटवा बा वैसे बाप बा। आपकी हिम्मत कैसे हुई हमारे स्कूल में आके हम ही को धमकी दे रहे हैं आप कि स्कूल से निकलवा दूंगा, ये करवा दूंगा, क्या करवा दूंगा? जाइए, जो करना है कर लीजिए, मैं नाम नहीं लिखूंगा आपके बेटे का, बस। नाम नहीं लिखूंगा? चलित है अब फेसबुक पे, व्हाट्सएप पे, इंस्टाग्राम पे, ट्विटर पे, कुल जगह तहार वीडियो बनाए के और वायरल कइ दियत है कि देखो, ई सरकारी अध्यापक हुए और आए के स्कूली में खर्राटा मारत हैं। तब देखो, तहारे खिलाफ कितना आवाज उठाइत है हम। अब देखो तू, नमवा नाई लिखबो ना, तहार जिंदगी बर्बाद कइ दियब, वायरल कइ दियब, वायरल। यूट्यूब पर कुल जगह ही तहार वीडियो डालब, सूतत के अध्यापक। देखो, सब देखी, दुनिया देखे तुहैं। ओकरे बाद देखित है के कही तुहैं सही हो तू। हाँ, हाँ, जाइए, जाइए, जो करना है कर लीजिए। पता नहीं कौन सा अध्यापक सोता नहीं होगा कि मैं सो गया तो बहुत बड़ा पहाड़ हो गया। गलती बेटे की नहीं दे रहे हैं, हमारी गलती दे रहे हैं। देखो, देखो गुरुजी, अब मार के नौटंकी ना करो, सीधे कायदे से नाव लिख लियो लड़का का, लिख लियो, लड़का यहीं पढ़ी, कहूँ और ना जाई। ठीक है बा, नाव लिखो। हमरे बहुत तेज रिस लागत है, जान लो कपारे पर अगर गुस्सा हमरे चढ़ गए, तो जितना हमार लड़का रुआइस ही, जितना मारे हो ओका, रक्तन के आस तुहैं रुआइब हम, रक्तन के आस, जाने रहो। देखो निरहू, नहीं लिखूंगा, नहीं लिखूंगा नाव, नाव लिखूंगा नहीं तुम्हारे बेटे का, चाहे जो कर लो जाके। एक बात बताओ, गलतिया हमरे बेटउआ कहाँ से भइल, कहाँ से भइल? मच्छर कहूँ देखत है इंसान तो ओका नाई मारी? अब चाहे तहरे मुँह बैठा हुआ, चाहे ब्लैक बोर्डवा बैठा हुआ, अब तहरे मुँह बैठा रहा, सोचो काट लिहा हुआ, कितना तहरे बीमारी धरत। मार दिहिस लड़कवा, तो ओकर तू धन्यवाद करे, छोड़ो, ओकर स्कूलिया से नाव काट के भगाई दियो, तहरे इतना हिम्मत होई गए। सरकार के नौकर होई के 40,000, 50,000 रुपया कम लियत हो, और पेटी टाइट करत हो खाली आपन, ना लड़कन के पढ़ाए के, ना लिखाए के, और भर थरिया खाए के सूतत हो क्लासे में आए के। देखो, अब ढेर हो रहा है, फिर कह रहा हूँ, बहुत तेज हमको रिस लग रहा है। चले जाइए आप लोग यहाँ से, नहीं तो मैं अभी चपरासी को बुलाऊंगा और बाहर निकलवा दूंगा दोनों लोग को। सुनो मास्टर साहब, पढ़ी बेटउआ हमार यही स्कूलिया में, अब ओकरे लिए हम्मे चाहे जवन करे के पड़े। तहार वीडियो हमरे तक पहुँच गा है, केहू बनाए रहो भेज दिहिस। अब जाइत है हम यूट्यूब पे, इंस्टा पे, फेसबुक पे, कुल जगह ही तुहाँ वायरल करीत है। तहार इतना बेइज्जती करवाई देब ना, इतना बेइज्जती करवाई देब, तू अपन जौन मोछिया धरे हो ना, तुहें आधा कटा के गदहा बैठा के सब घुमाई, यह जाने रहो। तू अपने आप से अपन बेइज्जती करवावत हो, जाने रहो। एक लड़का के तुहें नाव भर लिखे के है, तुम्हारे बेइज्जती से बच सकत हो, लेकिन नहीं, तुहें अपन बेइज्जतिया करवाए के है ना, तो ठीक है, तुहें तो हम यहाँ यार फेमस करब कि तुहें जिंदगी भर घर ही सूते पड़ी, स्कूले में आए कमाए ना आई है। सरकार तक पहुंची तहार वीडियो, सरकार तक। चलो पापा, रहे दे, चलो। चलो, कोनो दूसरे स्कूल में नाव लिखवाई दे, जरूरी है यही स्कूल में हम पढ़ी? रहे दे, चलो। काहे चली रे, काहे चली? यही नाते, यही कुल दिन खातिर हम इतना बढ़िया स्कूल में नाव लिखवाई दिया रहन, मने 3 महीना के हम फीस जमा कई दिहन, यह नाते कि ये नौवा काट के भगाई दिए। इनका माछी लिखी, माछी नौवा तहार, तू चिंता ना करो। चलो अभिन घर तो बताई, इनका हम जुअन हाल करी थे ना, अपने बुलाए के ये नौवा लिखी है तहार। चलो। हुआ देखो, इतना करकच हुआ के बादो के सूतत बा, सुअर यस दादा। सरकारी स्कूल हुआ तो यह मेरिया सुती हैं। ए, चल रे कलुआ, लइके आई था बनवारी भैया के सबके, तब इन्हें हम बताई थे। या यही पैसा लिया था स्कूल में आके सूते का। हम का कही थे, जाए जो का करे खातिर झगड़ा बवाल किया हो। पता चली जबरदस्ती नंबर लिखवाई देबो, तो कुल दुश्मनी निकाले खातिर रोज हमें मरिए, रोज मरिए, झूठो मरिए। हमें ना पड़ेगा। मने तोका लागत है कि इतना कुछ हमरे कहे के बादो जब ई सूतत है, तो ई कितना बड़ा बेहया हो सकत है। तो हमारी फीसिया वापस करी, जो जमा कई दिया रहन 3 महीना का। और जब तक फीसिया अभी बा स्कूलिया में, तब तक पढ़ाओ, कोनो न कोनो तरीका से का कही जाए। तो फीस